चला आवा। अरे भैया ना जाए, बजा। आवा, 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 चला। जब तोहरे औकात नाहीं रही तो काउ करे मुँह उठाई ससुरारी चल देता? तोहरे किहाँ चलब ना, तोहार जौन भौजाई है, तोहार जौन हमार सड़ुआइन है। ऐसे एक हूचा दई देब ना, थच्च से तोहर जियरा बहरे चला आए का बताई देत ही। और सुन लिहा, हमें नैहरे छोड़े के बाद तू तुरंत लौट के अपने घरे चला जा, वो तोहर रहा के नाहीं ना, छिनराई करबा। भैया, हमका आईफोन गिफ्ट कर देता है। अरे बाप रे, हम इतना दिन से नोकिया फोन चलाते हैं, आज आईफोन। अरे पागल, आईफोन ना, ई पर्स आ रही है पगली, मन पैसे रखी थे। इतना पैसा? अरे बाप रे बाप, लागत है आज हम मालामाल होइ जा। हे ना दिगड़ू, कौन जरूरी रहा इतना नोटिया पूरा उठाई के लावे के? अगर एक्कई 10 के नोट चाहे 100 के नोट दिया, अगर 500 के दिया ना, ऐसे मुँह पूछ देबे। और चली जब नैहर तलाक दे के आइब नहीं, नून मरचा ही चाटा खेले। दे भैया। ले दीदी। ई का हुआ भिखारी? नाती पैदरे कब से लिया एक चलत बाटे, हमार गोड़ हाथ पिराए लाग, एक ही गाड़ी ना जोहत है तोरे। अब का करी, जनते हऊ, पैसा कौड़ी बटबे ना करे, जनते हऊ, 2 साल से घरे हई। हाँ, तो के कहा 2 साल से घरे रहा, कमाई धमाई ना जाए के? इनका चिल्ला मत, समझी में, जा तब राखी बना, इसला तो खरीद लेउ का, हमें बतिया था। हाँ, खरीद लेउ का, ना मिठाई ले है, ना कुछ ले, हम अपने भैया का खिया के बांधब रखिए तोहर मुँह। चीनी खिया के बांधू, समझू? अच्छा, अपने भाई के हम चीनी खिया के बांध देब। तोहार बहिन आवत है, बढ़िया छेना ओना लेके आवत है, बढ़िया से अपने बहिन के राखी बंधवाउबा, बढ़िया लेबा देबा। हम अपने खिया जात है तो चीनी खिया के पानी पियाउबो। अरे, उ लइका आवत, समझू, हम ना ओके देख बतियावत हूँ। केतना लइका आवत है, जाने भिखमंगिन के बिटिया। चिल्ला मत, समझू, ले फालतू, चला। 200 रुपया ले आवत ना, इज्जत के साथ दे, ऑटो कइ लिहा। ऑटो ऑटो ना करब, जनते ही बिहान काम आई ना। जनते बिहान काम आई तो रोडी भी ले ले कटोरा, भीख मांगे, भैया दई, भैया दई दे। बस थोड़ा के दूर बा, जनते ही नहीं, बस आ चल। ये कही के के तुमको थका देता है, जे काट नहीं, बस। जे भवानी खाए ले ला से बाबा हम नहीं ला। हाँ, ला, लेके चला। अरे, चलो, मेरे को ढोए। अब बता ले कि मेरे हाथे वाली पर्स नानी कि हम पर्स टांग के चली था, जरूर ना। बड़ा तू मॉडल हम समझू ना। मॉडल है, झोला लेके चलब। अरे हम लेके चलो महाराज। मॉडल झोला लेके ना चलती, मॉडल बढ़िया बढ़िया पर्स लेके चलत ही, जाना है जकाटो। यो बात सही है। हाँ, तो कदे अभी माल उठाए ले जाए। ऐसा ना, आप कहते ही चलावा। अरे भैया ना जाए, बजा। आवा, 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 चला। नाती जब तोहरे औकात ना रही तो काउ करे मुँह उठाई ससुरारी चल देता है? अरे पागल, चलती हम जनते ही पैसा कौड़ी ना बटता। डबल लग लगाए पहुँचे हुआ, हाँ, हुआ पनीर पुलाव पौवा खाए के ना, अपने घर कबू आँखी देखे ना, या तोहर माई उहई पातर के दाल डाल देही और एक पौवा चाउर डाल देही, पानी ऊपर चाउर में तैरत रहे, कहीं ला पना बना के पियो। ये ला तोहरे किहाँ चलब ना, तोहार जौन भौजाई है, तोहार जौन हमार सड़ुआइन है। ऐसे एक हूचा दई देब ना, थच्च से तोहर जियरा बहरे चला आए का बताई देत ही। और सुन लिहा, हमें नैहरे छोड़े के बाद तू तुरंत लौट के अपने घरे चला जा, वो तोहर रहा के नाहीं ना, छिनराई करबा। नहीं, हम रहब, समझू ना। रहबा, ससुरारी छिनराबा और सरहजी छिनराबा। अरे, इतना दिन बाद जाती जवन हो कि सेवा पानी करा, हमारे कुछ पाई कि ना? का बताई, एक जने हाथी राम हईन, खाली फरमाइश कई रही हैं, हे कई नावा, हाउ कई नावा। जेठान हईन, तेकर मतलब उन काम ना करिहें। देवरान है त हमही चली बाहरे भीतर खटी, और एक हमार बूढ़ा छिनार रही, कही के फरमाइश कई चले गई, हमार बिटिया आवत बिना साड़ी कपड़ा लुगा बिर बिदाई करे नैहरे जात जिन जाऊ। अपना पतन कमन लूट मन मचा रहा पतोहे का आगे अपने बिटिहनी बनत हिन। चल दिहिन एक हफ्ता पहिले राखी बांधे, एकदम दिमाग खराब करे हैं। चली जाबे ना, अइबे ना करब कुछ दिन नैहरे, पड़ी रहब। हमरे माई के बारे में बुरा भला मत बोलो, समझू ना? आज रहू पैसे पतरी ऐसे रहू और खाई जो ना कि मोटाई गए और बतिया तू फालतू। हाँ, हाँ, तोहर माई तो खियावत यहाँ हमका हाड़ी हाड़ी भर उहे मोटाई गए दहिजर खाती। एक महीना अपने नैहरे चली जाई थी ना, एकदम हाथी होइ जाई थी। तोरे यहाँ चली जाई थी ना, तो एकदम फटा बांस होइ जाती थी, टिहरी की नहीं है। ए, चला आवा, दिमाग खराब मत करे। देखा, अगर तोका ढेर बोले खो ना, तो लौट जा, अब तुरंत ही। हाँ, हाँ, अब तो कहबे करबू ना, अब तो आइ गए हो, पहुँच गए हो। सुनता हो? हाँ। ये जौन कुल खेतवा देखा था ना, हाँ। कुल हमरा ही आता है। अरे बस करा, चुप रहा, एक्के सरवा प्रधान तोहार रोड ना बनाए पावत है, बतियावत हो, घर खेत बाटे। तो तोरे ये प्रधान बहुत निक रोड बनवाए दिए हैं। देखत ना हो, चाय पानी रख देबू ना, सरवा हिली न तनिको। ज्यादा बोलता है, खड़ा ला, हम ना लई। अरे काहे गुस्सा धल तू है? ए, गुस्सा मत ना, चलाओ चली जो ना। हाय के गाड़ू बाते बाते मुलझाए बैग हमका थिमा देता है बार बार। अच्छा अब हाँ, ऐसे चढ़ा रहा तो मारब नहीं, बैठ जा, बताई दे, बेइज्जती ना करवाओ, चाहे ना सीधे चुप्पे चला चला। हाँ, हाँ, चलो। बोले ना तो बात चमड़ी खींच ले हम। हाँ, ठीक, का गुस्सा धई जो ना। ना देख गाड़ू। देखता, देखता हमार घर कितना सुंदर बाटे। हाँ, ये तो है। देखता हमार घर कितना बड़ा बाटे। हमरे घरे में एसी, कूलर, पंखा, हर एक चीज के सुविधा बा। एक ही तोहरे हियाँ, तोहर माई भतार काटो, एक ही पंखी नाई घर में रखेन कि बेनिया डोलाल गर्मी लागई, लागई के। चुप रहा, लइका से रहू, है ढोई जवन बतियावत है। ए, का बतियावत है? जितना हमार माई बाप दहेज दे रहे ना, ओतना तोहार बहिन ओकर आधौ ना पाए, तोहार भौजइया राड़ी जो ना हमेशा हमसे लड़त रहत भतार काटी, हमसे आधौ ना पाए बाटी, का पाए कुछ ना पाए। बस करा, मुँह तेज हऊ, का बतियाई तोहे, हम तो भगवान से मनाई थे, भगवान, सही में रह, नहीं, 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 कुछ नहीं। के भाई ना, हुमुच दे तोर छतिया पे। अच्छा, नहीं, नहीं, चला, चला, चला। चला, हम जगह में दौकी रक्षाबंधन पे ना, का हफ्ता रहे बिना आई बिना, जब तक बुढ़िया आई न। यह देखा, ले, यह देखा, अपना तैबे करिन, चार हाथ के पगहो लेके चलियन, पता न का हरदम नंदोइया के लेके चली आवत हिन, अपना तैबे करिन। भौजी, आई गए। और बिट्टी ठीक हऊ? हाँ, और ठीक है, अपन बतावा। अरे बहिनी, ठीक हऊ? हाँ, ठीक है। तू तो हमें एकदम ऐसे, ऐसे कह के एकदम मुस्कान मार है, तोड़ देबू। तोरी नहीं हाथी थोड़ा नहीं। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और नंदोई ठीक है? अरे बढ़िया बा। लागत है भाभी देख के हमें मेहर भतार के खुश नाई है। अरे बहुत खुश है, ऐसे हम तो चाहे था कि हमरे ननद के प्यार, नंदोई के प्यार ऐसे हरदम चमकत रहे, ऐसे बना रहा है। अच्छा। ऐसे मेहरारू बिना मन ना लागत, पीछे पीछे लेके झोला चल देत है। भाई काहे ना? चला, सही हो गए। चला, आवा, आवा, पानी पी ला। हाँ, बाटी आवत है। अच्छा, अच्छा। मुत्ती उत्ती करे गएन का? पता ना का करे गएन बहिनी, हमका थोड़ी ना बताए हैं। ऊपर लैटरिन रहा गा होतन, मूत ले होतन का? अब सभी बेसहूर वाली बात। अरे, आज के जमाने में टॉयलेट का टॉयलेट, इतना घटिया बात तुम लोग। अच्छा, हाँ, वही टॉयलेट। अब थोड़ी ना, हम ना इंग्लिश मीडियम में पढ़े हैं, जानते हाँ, हो? तो जब बाप माँ तोहार पढ़ान लिखान ना रहल, तो इधर कॉलेज में पढ़त रहू, का होए? ज्यादा जिन बोला कर, चला आवा। हाँ, चलो। ए, हमरे भौजी के बहिन, तू कब आऊ? अरे दीदी, नमस्ते। अरे भौजी, तू? हाँ, हम चिन्हू ना का? अरे भौजी, पगलाइ गई बाटे का रे? त ऐसे ही सूट सलवार पहिन के, और न तोरे मांगे में सेनुर, न नाकी में कुछ हुरूरी पहिने, न गले में मंगलसूत्र, न बिछिया, ई कैसे रहत है रांड़ की तरह? अरे दीदी, तोहे नाहीं पता बा का हम पढ़ावे जाइत है? तो पढ़ावे जातू, तेके का मतलब है मास्टर के सब दइया हो सेनुर बिछिया? हे देखा, हम गंवार ना है, ठीक बा? हियाँ तक चूड़ी पहन ली, हियाँ से हियाँ ले सेनुर लगाई ली, ई सब हमरे बस के ना है, हमें रोज पढ़ावे जाए के रहता है, हुआँ सब सिंपल रहत है। देखा, तू ही नखी मास्टराइन नाहीं हो, तू ही ना पढ़ाओ, तू समझो कि नहीं? इही बगले देखा, प्रीतिया के भौजी हईन, ओनहु जातिन पढ़ावे, हाथे में हियाँ, हियाँ तक चूड़ी और साड़ी कबो हियाँ से हियाँ ना दिखात, रस के पेड़ तक ना दिखात। तू बन के गवर्नर बन के आ जात। हमार कहाँ कुछ दिखात बा? कौन जरूरत तो सूट पहिने के? यहाँ चाटी में नहीं हमेशा आवत जात रहतिन, सूट पहिने में नीक लागत भौजी। प्रीतिया के भौजी आंगनबाड़ी में पढ़ावत ही, हम आंगनबाड़ी में नाहीं पढ़ाई, हम प्रिंसिपल हई। हाँ, तू तो पावत या ना महीने 2-4 लाख रुपया। जितना पावत ही उतने सही बाटे, उतने तो घर चल जात बा। जानू कि ना, ज्यादा बोलू ना, ननद हो, ननद बन के रहा, सास बने कोशिश ना करा। सास बने कोशिश ना करा, ऐसे तो लागत है जैसे रावण बन के हऊ तू। राखी बांधे आए बाटू ना? राखी बांधे आई है। हाँ, तो राखी बांध के जा बहिनी, हमसे लड़ा ना तू। हाँ, तो चला। ए हो हे। का? सुनत है? हाँ, बोला। तोहार बहिन आए बा, देखावे के नाते ना लंबी लंबी नोट जिन फेंका, ठीक बा? 100 रुपया और एक ठे अपने माई के यहाँ साड़ी पाए है, उहे दे देबे, लेके जइहें। एक बात सुन ले, ज्यादा हमरे सामने पकड़ पकड़ मत कर। हमार एक बहिन में साल में एक दाईं आवत राखी बान्हे, वो तो देख ओका जर जाती। हाँ, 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 काहे ना? देख के जर जाई था ना, अभी सब घरे लुटाए दे, जितना घरा बा पूरा लुटाए दे। ये देखा, ज्यादा बोला जिन, समझा? अपने नैहरे हम जाए थे, एक लुगा और एक 500 रुपया पाए थे, समझा? वैसे उन्हें दे के विदाई कर दी है। अरे, उन्हन सारे मर्द कहाँ हैं, जो तोको उतना देते हैं? हमरे बात हम अपने बहन के देते ही। अच्छा, अच्छा, हमरे नैहरे वाले मर्द कहाँ हैं? तू ही बड़ा राजा महाराजा है ना, महीना कमात है 1-2 लाख रुपये, जौन देबा करेंसी नोट। हे देखा, ज्यादा दिमाग चले ना, ठीक बा? दे दिया 100 रुपया, हुआ ना ठीक खाई ना, बता देत हई। चल ठीक। ना बिगाड़ू, एक लिपस्टिक घटा बाटे, कितना दिन से जुड़ता ही ना बाटे, बहिन के जात हम करेंसी नोट देवे। हाँ, हाँ, जौन कहबी वही करब, चल, चुप रहो। ठीक बाटे, अब आवत है, देखी तो ना, काव देत है। ठीक बा, जा। हे भगवान, राखी के शुभ मुहूर्त निकला जात बाटे। हे दहिजरा के नाती हमार भाई कजनी का ऊपर बा, 1 घंटा सबे अउते ना बाटे। मंटुआ, हे दहिजरा के नाती। हाँ दीदी। हियाँ आवा भैया। का करत रहा? 1 घंटा साड़ी पहनत रहा का? कपड़ा पहने लाग रहे। तोका पता बाटे ना, हमरे तीन चार ठी ननद अही, मीस बानी बात जाए का, हूँ लोग ले जाए का। तू सब एकदम गुलरी के फूल होइ गया बाट्या। अच्छा, बान्हा। बान्हत ही, बहुत अतुकान बाट्या। भैया तोहरा के कबो ना भुलाइब हो, जब ले जियब माथे टिकावा लगाइब हो। एक तो साल भरे में एक्कई बार त्योहार आवत है, उहू में तू सब इतना नौटंकी करत है कि ना बहिन एक्कई ठी आए बाड़ी बहरी अच्छे से बनवाए छनवाए ले, बर विदाई अच्छे से दई देई। अरे, ये चीनी लाई है? अरे भैया, वो का है ना, जौने पर से स्पेशल मिठाइया लेके आवत रहे, काजू कतरी 1000 रुपया किलो, वो दुकनिया बंद किए रहन। और चारों पेटी जहाँ जात रहे मिठाई लेने, कुल दुकनिया मार माछी भिनभिनात रहन, गंधात रहन, ना ले हमके, हमरे भैया के सेहत खराब हो जाए। अच्छा, पानी हे भैया। का? नेग दे, नेग। नेग? अरे, गरम बा। जे जल्दी लेके आओ। लागत है ना, अब की बार बढ़िया भैया हमें विदाई दे, खूब घचउआ। हर बार तो भौजी भतार काटो, 100 रुपया की पुरान धुरान साड़ी दे देत रहे। भैया हमका आईफोन गिफ्ट कर देता है। अरे बाप रे, हम इतना दिन से नोकिया फोन चलाते हैं, आज आईफोन। अरे पागल, आईफोन ना होई, पर्स आ रही है पगली, मन पैसे रखी थे। इतना पैसा? अरे बाप रे बाप, लागत है आज हम मालामाल होइ जा। हे ना दिगड़ू, कौन जरूरी रहा इतना नोटिया पूरा उठाई के लावे के? अगर एक्कई 10 के नोट चाहे 100 के नोट दिया, अगर 500 के दिया ना, तो ऐसे मुँह कूच देबे। और चली जब नैहर तलाक दे के आइब नहीं, नून मरचा ही चाटा खेले। कुछ करो। दे भैया। ले दीदी। ई का हुआ? भिखारी है, हम भीख मांगे आई तोसी? अरे दीदी, कर्जा एक जना अरे बहिनी, अब केतना लेबू? भाई के जवन अटी जुटी बटी उहे न देई तोहे। आए तो भाभी, 10 रुपया हम मांग के लड़के अब 1000 रुपया के साड़ी देबै तोहे रानी। हम जानत है केतना 1000 रुपया के साड़ी देबू। भैया एक काम करा, ये तो रक्षाबंधन प्यार के होते ना, हला इहो धइल हमें ना चाहे। अरे नहीं दीदी, ई भाई प्यार है का समझे, समझा कर, हम क्यों कर्जा ले का पैसे दे समझे रखते हैं। अगली दान ले। हमें जरूरी रहा पैसवा लाई देखावे के, हैं? एक नोट ना निकाल के लाई पावत रहा। धत तेरी की। गलती होगी। छिनारी के हम सोचे रहे हैं, दा गचउआ विदाई पाओ, तो भैया भगवती का तना नोट ले हैं, देहन 10 रुपया। अरे हे नंदो, का टेंशन लेत हवा भाई? बड़की दीदी हैं, कौन तो है, तइहे कवन टेंशन बाटे? हाँ भाभी, तई का घुमाए दे, अब उनकर बाकी बा। हे भगवान, 10 रुपया देहे आए, अब वो दहिजरू के नाती हमरे साथे आई हैं, पूछी, तोहार भैया भौजी का देन, हमेशा लुक लुकान रहा तू राखी बांधे बरे। अगर जहाँ उनका बताए 10 रुपया दे, तो हमार पूरे रास्ता बेइज्जती करी। अब का करी, कुछ तो कुछ दिमाग का लगा। भा नंदो, बड़ा टेंशन में पड़ गया हो, कौनो बात हो का? नहीं हो, हम का करी ना। लागत खुश ना हो, 10 रुपया और तय ना हो। नहीं, नहीं भैया, तोरे हमें पैसा की जरूरत नहीं, हमें पैसा ना चाहे। हमरे चाची नंदिये ना आवत यहाँ ना हमरे घरे, तो हमारे हुआँ जाब जरूरी है। अच्छा, अच्छा, जा बड़कू दीदी से मिल ले, तब जा। बर विदाई साड़ी एक हम तो पैक कर देई। कुछ लोग अपना गवाए हैं, बड़की भौजी बाकी बा। काहे भौजी झाड़ू लगावत हैं? का करी दीदी, देखत हिया कितना गंधात बाटे। हाँ, उ तो है ही आटे। उ छोटकी भौजी काम नाहीं करवावत का? अरे का काम करही, अंतुआ एक काम करत ही, चार ठी गिनावत ही। हमसे कहत रहे नहीं कि जोन मोटका तोहार भौजी हईन, दिन भर खाली खाई खाई पसरी रहत ही, एको कार धंधा करती ना, दिन रात एक कई दे हम काम करे, अपना हाथी हो चली जाती हैं, हम ऐसे पतील के टिटिहरिन बनी है। देश के माई यही हो, जंतु ना देख देख जरत ही तबे ना मोटाती हैं। हम्मे का, हम तो खाली कमाई ते तब खाई, तनके फटा के कमाई ना खात ही। कहत ही ना भौजी, हाँ। उ चल रखिए बांध दे, का बोलती ना, हम अपने घरे जाए का, मन नदिया ना आवत है। का दीदी, हमरे बन बुरा के तार भैया है ये ना यहाँ। तो एक काम करा ना, कोरियर से भेजवा भैया के लगे। चला ठीक बा, भेजवाई देबे फिर। अच्छा तो आजे जाबू का तू? हाँ, आजे जाबो भाई, तुरंते जाते ही हमके तो बांध दे, तुरंते निकल जाई। अरे रुका, दो चार दिन रही, का जाबू इतना जल्दी? नाही दीदी, हमारो ननदिया ना आवत है ना। अच्छा चला दीदी, तब का बताई, जानबे क्या तू, तोरे भौजी, छोटकी भौजी खान हम थोड़ी बड़ी तुम्हें 10-20 रुपया पकड़ाई देबे। हाँ, हाँ। तोहे कम से कम 2000 के साड़ी, हाँ। 2-3 हजार कैश, हाँ। जैसे मैं रहा 200 साड़ी देत ही, मुझे नैहरे में पाए रहत ही ना। हाँ। एकदम 125-25 वाली साड़ी रहत है, देखे बाटे एकदम केथौ लायक ना। अपने भतारे साथ ही ना, ये दे दे दीदी, पकड़ा दे जौन नैहरे में पाए। वो तो हम मान ला, भाई बहनी के प्यार आई ही बरे, आई थी राखी बांधे बरे, ना कौन जरूरत है। लेकिन हम उनकी खान ना करब दीदी, हम तोहे कम से कम 4000 के साड़ी देबै। 4000 के साड़ी, ऊपर से कैश में कुछ पैसा देही, यही भौजी के राखी बांधे ला रहबे किया। ओका फगौती यार तो दहनतिया ना अन्ना कई बाने, और ऊ रानी हमें खाली 100 ठे रुपये के बजाय एक ही 10 रुपये के नोट देवा दीन, एक ही 200 के साड़ी। कब है बना दिया है? ओए भौजी, कहा था भौजी बहुत रानी बाहर बहुत बुराई करत, तू इतनी नीक सुंदर हो। सब भौजी चल जल्दी विदाई सिदाई कर दे, मऊ चली जाई। लेकिन दीदी आज जा, आज ना देबै। तब कब देबू? अरे अब हमार पेमेंट बनाया है ना, पेमेंट आ गया तब। अगले राखी के देबै, तो अगले राखी भैया रहिहैं। अगले राखी के? हाँ दीदी। ऊपर पर है जे भतार गाड़ो, हमका जरूरत है ना जब राखी बांधे। भगवान का तो हमेशा उछिन्नी छाई है। समझू कि ना, हमका यहाँ पोल्हावत या नान के लड़के है का? पोल्हावत ना दीदी, बतावत ही तुका अगले साल इतना इतना सामान देबै। ता अगले बार देही भैया, का जानी अगले बार जियत रहा कि भगवान राम जाने मरिन ने पुरिन जाबै। अबकी रखियो ना बांधे बाटे अपने भैया के ना। अब कोरियर भेजवात रहे। कोरियर से चला हम लोग भेजवाए देबै ना। भेजवा दे बेटा, तोहरा राखी के जरूरत ना, नहीं तोर पैसा के जरूरत क्या है? जा, से चाहत बाटी। मुँह उठा के खाली चली अइहें ले पर।